होली त्योहार का आइ गया है, मार चिट्ठी न चिट्ठी आवत गया, न सही से खाए पावा, न सही से नहाए पावा। खात जौन पचतो नहीं है। बताओ, बार बार झाड़ी जाई कि चिट्ठी पहुँचाई? चली ही गौने में चिट्ठी पहुँचावे क्या है? अरे बाप रे। नाना, चिट्ठी आई है, नाना, चिट्ठी आई है, नाना, चिट्ठी आई है। खुश रह। का भा नाती? काका पलागी। चिट्ठी आई है। चिट्ठी और आई। का हाल है? एकदम बढ़िया। चल। चला, ठीक है, चाहे। बहुत दिन बाद चिट्ठी है। हाँ, हाँ, काका। का हो भैया, चिट्ठी रसा? काका पलागी। खुश रहा। हमरे खियाँ ढलरोए भुलाइ गे रहा का? अरे नहीं काका, उधर गौना में चला गए रहे। हाँ। जय सीताराम भैया। जय सीताराम। काकी पलागी। और काका, का हाल चाल है? ठीक है बेटा, ऐसे जिया जियत है। अच्छा, तोहार नाम दुखी राम है ना? हाँ भैया। अरे, तोहार नतियो परेशान कर दे रहन, गौना मिल गवा। अच्छा। कहा था हमरे घरे चला पहिले, हम कहे भैया चलता ही। अब बैठा, बैठा भैया, बैठा। बैठा जाता है। और सब ठीक ठाक तो है? भैया ठीक है, बैठा। तो चिट्ठिया पढ़े के पड़े काका कि पढ़ लेबा? नहीं, भैया पढ़े लिखे ना आए ही। अरे, वो तो जानते हैं, हम कहे केहू बुला लेबा। चला लावा, पढ़ देता ही। हाँ, बैठा जा। भाई, एक चिट्ठी आया का? हाँ। बाबू? हाँ भैया। सीताराम लिखा है, मन के के नाम आए, अब जान। तोहरे भैया के। हाँ, हाँ, हमरे भैया के नाम। अरे काका, बैठा, खटियो बैठ जाता है। भैया, नीचे बैठे ज्यादा सही पर। हाँ, नहीं। बहुत दिन बाद चिट्ठी आया है भैया का। अब होली के समय चलता है, जानते हैं काका, चिट्ठी बहुत ज्यादा आवत है। अरे, हम सब 15 दिन से वो सोचत है कि बेटा उन्हों का है जो ना चिट्ठियाँ नहीं भेजे। हाँ, हाँ। लइके चला आया, बढ़िया करे बेटवा। गौना म बहुत जगह गए चिट्ठी देहे, तो फिर हम कहे चली काका। अब भैया, होली के बहार है। हाँ। अब सब अपन अपने घरे चिट्ठी भेजबे करिहैं। हाँ, अब सबको भाई ध्यान लगाए सुनत जाए। हाँ। हम चलते ही पढ़े चिट्ठी, हैं? ठीक है। ठीक है, ठीक है। हाँ। प्यारे बाबूजी और अम्मा, काका, सबका हाथ जोड़ के पाँव लागी। खुश रहे भैया, जिए जागे ऐसे खूब कमाए, खूब जोना ऊपर तक जाए। और आपन हाल चाल कैसन है? भैया, हम सब भले ही। गाय गैया दुधवा देत है कि नाही? हाँ भैया, दुधवा देती नहीं है, बस उन्हीं के इंतजार है, आई जाते तो राम फेर काका कैसे न है? और बाबू, खेतिया सही से चलत है कि नाही? हाँ भैया, खेती बाड़ी सही चलती है। और आगे लिखे हैं, अबकी तनख्वाह मिल जाए, हाँ, तो होली के घरे आउब बाबू। अच्छा। छुट्टी मिल जाए। हाँ। बहुत अच्छी बात है, आई जइहैं तो। अरे आई जइहैं, ढेर दिन होइ गया है। हाँ। मन नहीं लागत है, जानते और लिखे हैं, अम्मा बिना साड़ी और तोहरे बिना रेडियो बाजा लेके आउब बाबू। अच्छा। हाँ। चला बढ़िया रे, हवा महल जौना बैठ के सुना जाए। और का? अबकी तोहार बेटवा आई जे काका। अरे ढेर दिन से लखत रहा। एक साल होइ गया, चला गा है, दर्शन नहीं देता। हाँ, हाँ। ओकरे बाद लिखे हैं, और राम पियारे बिना पैंट बुशर्ट लइके अउबे। अरे बाबू, हमरे खातिर लइहे कपड़ा। हाँ भैया। और अबकी घेना बटोरे रहा, लइके जाबे। अच्छा। आ सुखना बहिनी बिना फिराक और ननके बिना चड्ढी बनियानी लइके आउब। कहा त घिउ जोना के देहू ना, अबकी भैया लइ जाई। बाबू, हमरे घर में मामा चड्ढी बनियानी नहीं है। लइहे है ये। और अबकी अउबे तो मोहन काका के नगाड़ा वाली नाच करब। अच्छा, अबकी नगाड़ा के नाच होए। काका कहत है, नगाड़ा वाली नचिया जब होलिया करे, हाँ, तो तनिक हमहू के बोलाए ले, हाँ। ना भैया। जना हमहू देख ली, बड़ा दिन होइ गया देखे। अब का कहते नहीं, खुशखबरी तोहरे जरिए से मिलत है। हाँ, हाँ। भैया, तनिक ओकर जोना बगल कइले है, लकड़िए उकड़िए सब हुआ, तू बैठिए ना ऐसे ही, यहीं लगवा दीन जे नगड़वा। हाँ, तनिक हमहू बोलाए ले, हाँ काका, जरूर। बोलउबे भाई भैया। बेटवा आए तो बोलाए ले होलिया का। और लिखे हैं, नाच करबे और खूब नाचब। अच्छा। हाँ। चला। और ठीक तो बा? बड़ी गाँव में सब भले तो हैं? सब भले हैं। बाकी होली पे आए के बाद तोसी बहुत सारी बात करबे। भले करे भैया, चला। आपका प्यारा बेटवा सीताराम। तो काका चली, बस इतना ही चिट्ठी में लिखा रहन। बढ़िया करे भैया, लाए देहा। हाँ। साला 15 दिन से ये सब जीव खाए यहाँ कहता, चिट्ठी ना आवत है भैया, चिट्ठी नहीं आवत है। नहीं, अबकी तो बेटवा आई है। और चले दे हमका, फिर मऊ चली, अभी बहुत जगह चिट्ठी दे के है काका। चला, हम रोकब ना। हम कहे रुका रहते। हाँ। माठा उठा दे देत, लेहे जाते वैसे। अरे, फिर कभो आवा जाए तो लाई लीन जाए, चिट्ठी ला रखा। हाँ। भैया, चिट्ठी जो ना ला। रजिस्टरवा लइके ना आई काका, बाद में अंगूठो लगवा लेबे, हैं? चला। हाँ। अब जो ना आवत जात रहता। जल्दी जल्दी में भुलाई गए, अब जानते हैं, चिट्ठी दे देत हैरान हो गया ही होली में। हाँ। चलते फिर पाला जी। चला भैया, खुश रह। काका पाला जी। जय सीताराम। जय सीताराम भैया। बाढ़ा मोटा ऐसे। हाँ। चिट्ठी उट्ठी लेत आवत जाए। चलते ही काका जी। अच्छा, चिट्ठी आके जाना। तनी जीरम बोध होइ गवा। हौ का? बहुत दिन होइ गए रहन। बहुत ढेर काम है। अब की होली में अइहैं भैया ना? अइहैं, अब ढेर दिन होइ गए, एक साल होइ गए। होली त आइ गए रहे, वो होली में आवत है, निमोना विमोना खाए लेइहैं, सही है, पिछरही जौन है, छिमिया बोई है। और कहीं रेडियो बाजा लगी है। हौ का? सुना जी है ना? कहा था ही चनवा जौना धरे रहे, अब की होरा होरा लगा दीन जे गदेलवा खाई ले। धरा है, धरा है। का अबे पिछुआ? पकता है। हाँ, हाँ, वो जौन कचलोल है, ओका काटा जी। हाँ, हाँ। हाँ। ना काटबो भाई। लम्बा बेटवा आवत है बहुत दिन बाद। सही जान ले। का कहत है, मन नहीं लागत रहन। अब बेटौनू आई जइहैं ढेर दिन बाद। अच्छी बात यह है, गदेला है नु, बियाई जात है ना। और का है? वो इतना दिन होइ गवा, साल।